मेहररुआ हमार कहा रही, लेकिन हम विश्वास ना माने। मेहररुआ को ले जाओ, तू ले जाओ, चलो निकलो यहाँ से, निकल, निकल, निकल। ये पत्थर लाओ, दबाई दी। रहइ दियो ना, अम्मा तोहर कहूँ देख लिहैं तो जानत है। ओहो, अतना काम परा है, प्लास्टर करावे का है, मिस्त्री अइहैं, यक्को काम तो हमरे मन के कुल करते नहीं। का बताई? हे छोटकी, कहाँ ही रे छोटकी? या काम नाहीं होत है तुसे सबसे ढंग के? का होइगा अम्मा? मने मिस्त्री आवे के, कुल ईंटा उटा के कुल हटाओ, बहरे निकालो, ओकरे बाद प्लास्टर करावे के, एको काम अपने मन से नाहीं बिलगात है तुम्हें सबका। तो मिस्त्री का छुट्टी कइ दिया करा अम्मा, मेला है, देख लिया जात है। छुट्टी कइ दी? काहे छुट्टी कइ दी? चलो, एक काम करो। रहइ दो अम्मा, बाद में कर काम। कर, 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 काम कर। काम परा रहा, मेला पहिले देखे जइहैं। दिन भर खाली ओल्ले बैठे के तो सूती रहो, बस खाई लो तक। हे अम्मा, दिना भर कमवे करे। करो, कर, जल्दी काम कर, जल्दी काम कर, गुस्सा ना लगवाओ। एक तो वैसे घर भर गंधात है, पर एको काम नाहीं होते हमरे मन के। अपने मन से तुम लोग करते नाहीं हो एको काम। साल भर में अब बतुआओ ना, जल्दी काम करो। का बताई, इतना खड़ूस बूढ़ मिली कि दिमाग खराब है। लियो, हम कही थे, जल्दी, जल्दी, जल्दी करो काम, बतुआओ ना, बैठ के काम करो जल्दी। हम अकेले करी? करो तब क्या करी हम, जल्दी करो काम। बड़की दीदी से नाहीं कह पउती हो? बड़की दीदी कौनो काम में बाझी, चलो तो करो, जल्दी से करो। ए अम्मा। का है बहनी? सड़िया नीक लागत है? हाँ, सड़िया तो बहुत नीक लागत है। जाए थे मेला देख। जाओ, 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 देखो। हे दीदी, तू चलो तो हमहू लिया चलो। कहाँ जाइए? घर भर जाबे? काम करो, जइहे मिठाई उठाई ले। नहीं, तू जाओ दुल्हन, तू जाओ, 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 जाओ। ए, अम्मा चली जाए दो ना। जइहे मिठाई उठाई ले, हाँ, घरे खाई लियो सब, घरा भर गुजर के चला जाबा। एक घंटा लागे घूम। एक घंटा, एक घंटा के लिए चली जाए है, बड़की दुल्हन चली जाए और तू काम करो। घर हूँ तो रहे के कोई कहीं आए। हम्मा नाय मोहाती अम्मा तनिको भर तू। मोहाता ही नहीं है। तब हम जाए? हाँ दुल्हन, तू जा, घुमाई मिठाई उठाई ले। हमसे कुल काम ले, हुआँ खरा भरन के है पठाई दी। मेला दिया खाई। रुक जाओ, बताई थे इनके, कौनो भी बात कहो, लेकिन एको बात ये मानत ना है। आज इन्हें बताई दी कुल बात। हे, हियाँ खड़ा होइके लड़की पटावत हो? हाँ, पटाई थे, दूसर बियाह करबे हन ना, अब तू नीके नाहीं लागत हो हम्मे। नाहीं नीक लागत है? हाँ, नाहीं नीक लागत हो। चलो ठीक है, कइ लिहो तब, और का बताई, हम्मे तलाक दइ दियो। ओहो, काहे गुस्साए जात हो यार, मजाक करत रहेन उतना, बताओ का बात? बात ई है कि हुआँ देखिए थे तोहार अम्मा जौन ही, उनसे कुल काम नाहीं करवावती और हमसे कुल काम करवावत ही। कैसे नाहीं करवावत ही? तोरे भाभी से। अच्छा, अच्छा। हाँ। अरे तो भाई, वो बड़ी ही तो उनका अदब करो, तू ही कइ लिया करो तो कहूँ खियाई जाबो। तो हम अकेले खाई थे? नहीं, खात तो दोनों जनी ही बराबर खात ही। हाँ, तब अकेले कुल काम हम करी, मेला वो देखे चली गई सज धज के, और हम कहा थी तू घर के काम करो। तो तुहू चलो मेला देखे ना। तो अम्मा जाए दिहे तब तो जाओ, तुम मिल लियो तनी। तो काहे नहीं जाए देही? मने वही जाए सकत ही बड़का, तो छोटका नहीं जाए सकत ही मेला? तब जा पूछो, एक बात बताई दी। हाँ। अम्मा खाली वनही मोहात ही, हमरे लोग का नाय मोहात ही, इतना काम धंधा करी थे तो, तू बहरे काम करत हो, हम घर के काम करी थे। हे भगवान, बेगर मानन मोहाने हम इतना बड़ा कइ दिहिन, बियाह शादी कइ दिहिन, नीक सुख तुमका लाई दिहिन। लेकिन बाबू मोहात ना ही, चाहे देख ली हो तू। मोहात ही यार। ना मानो तो हमार बात एको नाहीं मानत हो, ठीक है, एको बात नाहीं मानत हो। सब गलतफहमी है तहार। गलतफहमी है? और का? तू कहीं एक दिन पता चली, आज नाहीं। अब जाई थे पूछी थे अम्मा के यहाँ। जा पूछ लो। कि छोटकी के यहाँ काहे नहीं जाई देती मेला देखे तू? हम कहन हमहू चली जाती, एक घंटा लागी, फिर आई काम धंधा कर ले। कहा थी तू घर के काम करो, लेकिन तू का नहीं जाए खाए। ये मेरो कहीं ना आ सकत ही यार। अच्छा रुक जाओ, अब हम पूछी थे। जा पूछ लियो, झूठ नाहीं बोली थे, ठीक है? ठीक है, ठीक। यक्को बात तू नाहीं मानत हो ना, तू विश्वास करत हो। ए अम्मा। का है भैया? कहाँ, कहाँ तुमका हम हेर आन पूरे गाँव भर में? ये बताओ, तू घर में का करत? घरा देखे आन है का कुल रिपेयर करावे है कि नहीं? अब कुल का? परा है। नौ क्या घर में का रिपेयर करेगो? वह फैन बॉक्स वॉक्स खोले के पंखा लागे वाला और का? वह देखो कोई फोन आएगा बात। का बताई, जब हम कौनो बात करे आए थे तब फोन आ जा। कंपनी वाले हुए। छोड़ो कंपनी, कंपनी। ये बताओ, मेहरुआ हमरे तो तैयार करवाए दियो मेला देखे तैयार जाए। तो कर दी है। तो पैसवा के दी? अरे भैया, ले भुलाए गन पैसवा दे के हैं। तो बिना पैसा के मेला कहाँ होत है, माँ? अच्छा, हाँ, ले 1000 रुपया रखे हैं। हाँ। और ले जाओ, मेला देखाई दियो बढ़िया से। 1000? हाँ। तो तू करती कुछ ले आए अम्मा? हाँ, मिठाई उठाई ले आयो। हाँ। खाए लेहैं छोटका, घर ही रही है। अरे ले आए, खाए ले, हाँ। कौन दिक्कत है? तो ना हो, तुम चलो। और जौन मँगिहे जौन खरीद दिहो। अरे ओमान कौनो दिक्कत ना है, तुका कौनो दिक्कत ना हो तो हमें कौनो दिक्कत ना है खर्च करे। हम ना जाए पाए, हमार तबियत ठीक ना रहत है, अपन जाओ दोनों जने टहरि आओ। हाँ, ठीक है ना अम्मा, तुका कहाँ वैसे मजे मजे टकावा जाए हमरे। सही बात है भैया। अब दोनों परानी रहा तो हम खेलत कूदत टहर लेब मेला। जाओ। हाँ, टहर आओ। जाइत है तो। जाओ। हाँ, ठीक। ई कुल का अतना कुल उसियारा पर है, सबका बिलगात नाई है। ए अम्मा। हाँ, का हुआ? काहे इतना तेज चिल्लात ही तू? चिल्लाई ना, मेरा तुम्हें नहीं बिलगात है, दहिजरा पुतौने के का हुआ है? एका कुल सफावे चाहे कि नाही? चलो ठीक है, सफाई देबे, लेकिन मेला है, मेहररुआ हमार जाए कहत ही। तब का करी? तो पैसा दियो, और का करी? पैसा कहाँ, कहाँ जाई है? मेला देखा है। एक जने गया तो घरा भर जाए? तो उनहीं आदमी हुए, और क्यों ना हुए? घरा भर जाए के कौन जरूरत है सबका? तो साफ साफ बताइ दे कि हम पैसा ना दे पाए तो। पैसा ना है, साफ साफ के बात ना है। दुइ जने गया है, मिठाई उठाई ले हैं, खाई लो, चलो घरे काम करो। दहिजरी पूत नहीं के 1 रुपया बचाई कि खर्चा करी, बताओ। बड़के भैया के देती तो तहार नाय खर्चा होत है, हमरे बाजी खर्चा होए लागत है। तो कौन ज्यादा दिहन है? ज्यादा दिहन है हमेशा। चला जा चुप्पे, ने मरबे करबे, काम धंधा एको होते नहीं, ने सबका मेला घुमाए। चला जा चुप्पे यहाँ से। ये घरे हमार शादी ब्याह होइ गया कि जू के नरक होइ गया है, हमेशा कमवे करो। हे बाबू, तबीयत हमार खराब होइ गई, रहे दो, मेला ना जावा जाई ना। हाँ, तो कौनो चीज आवत है तो तोहर तबियत खराब हुअत है बस, और कुछ नहीं हुअत है। और तू का कहत रही पैसा वाला? हाँ। अम्मा, इसे 2000 रुपया हमरे हथवा में रखत रही। अरे, रहाई दियो, झूठ ना बोलो, जानो कि नहीं, भूसा पे लीपो ना हमसे आए गए। लीपित ना है यार। पैसा ना आए दी अम्मा, यस कहो। अरे, दियत तबियत रही। तबियत ना खराब है, ठीक है? पेट बहुत तेज पिरात, नहीं चल दिए तब मेलवा। काहे नखड़ा करत हो? अरे, नखड़ा काव करीत है यार? नखड़ा काव करीत है? रहाई दो, हम मनाए जाके मेला वाला देखे, ठीक है? ये घर का काम करी खाली बस। काहे से तू बोली नहीं पावते हो? और तोर बड़के भैया हैं, चढ़ लिया था इसे ऊपर अम्मा के। अरे। तो ना ते डरात ही। चढ़ लिया था, उन्हों कुछ नाय कहा थे उन्हें। नाय कहा था? तब और का? ऐसा ना है वहाँ अथी मन है, ठीक है? और तू का ऐसे गुह घर बराए हैं? ऐसा कौनो बात ना है जौन मेर तू सोचत हो। ऐसा बात है, तू का एक दिन समझ में आई, आज ना आई। अच्छा ठीक है, का भर लियो, ओकरे बाद में यहाँ अगवा चार तसला और है, वो भरे खाए। अब अकेले हम ना खाई था, अकेले काम ना करब, बताई दी थे तुमका। चलो ठीक है, भाभी से हम कहे दी थे, मैं करवाई ले हैं, तू काहे परेशान है? तू हमेशा कहते रहत हो। हाँ। हाँ। अच्छा, भर के चार तसला वो है, भर लियो, हाँ? तोरा सबके गोड़म फालिस मारे है, नाहीं चल पावत है। चलित तो है अम्मा, कौन मेर चली? हाली हाली चलो, धान देवे के बा, ट्रैक्टरवा चला जाई। हमेशा लड़ा करत ही तू, और वही सब कौन मेर चलत है? वैसे पता हाली हाली चला, तोर लोग रेंगत रेंगत चलत है। तो चारे कदम तो आगे है हमसे। अब चलो हाली हाली तोहरो सब है। जाए के जेरा नाई कहत है। चालू करी भैया ट्रैक्टरवा, कितना टाइम लगाई दियो यार। चालू करो भैया। हाँ, चालू करी तो। ए, हाँ भैया। हमरो दावे के रहा हो थोड़े 1 बीघा। तो इनके दाई ले भैया, तब अभी टाइम लागी। कितना टाइम लागी? होई जौन 1-1.5 बीघा के डाँठ होई, तब दाई ली तब आई। चलो ठीक है, तो ही बगलिया है हमार। हाँ ठीक है, चलो अब आई थे। पल्ली उल्ली बटोरे बैठा हन हम। हाँ, आयो, आई थे अब। अब की धान मार गा, कुल बहुत नुकसान। भीज गए रहा अम्मा ना। हाँ। धनवा तो बढ़िया लाग है, लेकिन बारिश भा है ना, तो धनवा सब खराब हो गया। बहुत। अरे, कौनो बात ना है, बरसात उरसात जाई, ठीक हो जाई। अरे, छोड़ो परपंच, सब छोड़ो, का अभी दाई गवा है, ले चलो, ढोए ढोए भैया रखवावे का हो। चलो, ए उठा, अम्मा, उठा। हाँ, हम जाए तो घरे, ठीक है, एक दिन का मूड़ पिराए लाग है, हम परानी घरे जाए तो ठीक है, पानी उठवाए धरवाए दियो, ठीक है? ठीक है, दुल्हन जाओ सब। हाँ, चलो। जाओ भैया। तो चलो अपन लोग ना। ए, तोहरे कहाँ जात है? ए, थकी का, का। उ दवाई से इतना काम के सबका ढोए ढोए घर में धरो, चलो। ठेला लगवाए लो, ठेला अम्मा, ले जाओ, घरे धई दी हो। आई रे बाप, अपन ठेला लगवा के उठाए उठाए धरो, हम नाहीं जानित है। और के तू जने खेत भी हो तब ना। तो उसमें दवाई तब पैसा लाग है, खेते में कितना काम की उनके मूड़ पिरात है। हमरे? अब एक धरो उठाए उठाए का कर? नाहीं, हमरे नाहीं दवावत रहे, हमरे बैठ के सुतात रहे। अब्बे आयल है। अरे भगवान, देखो। अरे अम्मा, भगवान का डराव, काहे ये झूठ बोलत हो? उठा उठा धरावा, बताओ का करे, यहीं परा रही। चलो, चलो। सब नुकसान होइ जाए। ए, चलो। जानो कि ना, ना। कहाँ जात हो सब है? चलो, एक आध के धरो, उठाओ सब, चलो। करो काम। चुप्पे भागा जात हो। लई चल रे, जब लइन चले के तब का हो? हाँ, उठा, उठा, ले जाओ, चलो धरो। तोही कुल लागे, कुछ फरक चालत ना हो, ठीक है? अब तो बहुत मन बढ़ाई दे हम। खाओ, अतना गरू गरू बाटे, मुड़े से लेके जाई। पकड़ ले इसे, पकड़ ले, बंधनवा ना है। अब तू कैसे लेके चलाओ? अरे हम लेके आई थे। हे अम्मा। हाँ। छोटका तो लई चला कर, तही लई चल, जब कुल ना ले जाई। हमार तबीयत ना ऐसे ही हमसे ना होई पाई, तोहरे लोगे का करबो, जाओ लेके। चलो ठीक। क्या कुल कहना धई उठाई दियो, कुल परा है, या काम नहीं सुनत ही। हे, कहाँ जात हो हरिया निहारा? अरे जाइत हम्मा कौनो काम से, का भई? ई काम नहीं देखात, अभी तक परा है, कहना कि टाट डोलाई दियो। तो अकेले कुल काम हम ही करी? तब क्या करी? और घर में मनई नाई हिन? तब तू हमसे जबान चलेबो? जबान चलेबो हमसे? उठाए रही हो तो ओका धै ना पाओ। तो ओका तो हम धई नहीं बे, तू कहाँ जात रही हो हर बताओ? अब तू का कुल काम बताए के जाई? तब का करबो? तब का करबो? दिमाग खराब हमसे करे। ऊंची आवाज में बात करबो? ऊंची आवाज में बात करबो हमसे? मारो ना अम्मा, बहुत होई गए तोहार नाटक। तब का करी? धर आरती उतारी? नहीं, हमार आरती ना उतारो, जानो कि ना? चलो, एक हम ना करब, ना करब। ना करबे? और मारी, और मारी। करे था अच्छा। तो करो जल्दी, जल्दी कर। उठाओ, चलो। सब टार डोलाए जाए के चाही। दिमाग खराब करे आथी, ले जाओ, धरो। लेके आओ कुल। हे खदेरुआ, का करत है? हमेशा तो मोबाइल चलावा करत है। हमेशा कहाँ चलाई थे अम्मा, अभी बालू चाल के आए हैं। काम के ना काज के, दुश्मन अनाज के। हलो जा सब्जी लेके आओ बाजारी से। हलो पैसा। हर बाजार का हम ही जाई थे, बड़के भैया के यहाँ भेज दियो। उ मने दिना भर अतना काम करत है, थका रहत है, तू का करत हो? यहाँ हुआँ टहरत हो खाली। तोहरे नजर में यहाँ तो हम बेकार है ये। अच्छा जाओ सब्जी लेके आओ। दिन भर मोबाइल चलावे कहि दियो बस, और कोनो काम तो है नहीं तुम सबका। जा बड़के भैया भेज दियो, हेलो। अब मारब, जाओ लेके आओ, नहीं तो चलो उठाओ, जाओ जल्दी लेके आओ। कि लगाई दू कना खींच के। अब मेहररुआ से मेरे काव लड़ी रही। जैसे तहार मेहररुआ चौ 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 करत है, मेहररुआ है तो आदत पाएगा है बोले के। माता रही हो, कुछ कहित ना है अम्मा, बस। अच्छा जाओ, जाओ, लेकिन मैं मारब कना खींच के तोहरे। बाजारे जात हो ना? बाजारे जाई थे, एक काम कर, पहले गेटवा खोल तो। गेटवा तो हम खोल ही दी, लेकिन सब्जी जल्दी लेके आओ, देर ना करे, इतना मने खाना बनाव रहत है तो टाइम लागत है। काहे, तू तो कह रहे हो कि हजुन बनावे भरे खाए। अरे हजुन बनावे भरे खाए, लेकिन मिर्चा नाई है। ठीक है, ठीक है, साग सब्जी खरीदे में थोड़े टाइम लाग जात है। वहाँ चौराहे में ना बैठो भाई। हे, का सिखवात हो हमरे लड़कवा कहीं? का सिखाइत है अम्मा? कि तू तो टिकिया चाउमीन बर्गर ले आयो? जा भगवान। ओहो, अरे अम्मा, एक जबान इतना नाई चोख है, टिकिया चाउमीन बर्गर खरती जरी नाई ही। तब तो यहाँ खड़ा होके का करते, बाढ़त है, जाओ लेके आओ। अरे वह कहत रही सब्जी जल्दी ले आओ, खाना बनाओ। जाओ जल्दी, खड़ा होके बाढ़त है। हमेशा गुस्साने रहत। अरे दीदी, मिर्चवा दई दिहु तो बहुत अच्छा, क्यों ना, एब्बा हम्मा खाना बनाओ, देर होई जाई। अरे कौनो बात ना। कहाँ, कहाँ गई रहा? हे अम्मा, वन्ने इतना आवन देर होई गए तो गरन मिर्चा मांगे। मिर्चा मांगे गई रहा कि हमार नाम ऊंचा करे गई रहा तू? अरे नाम ऊंचा, बगलिए घर मां। 10 मिनट रुक नहीं सकत रही। अब जाबे मिर्चा मांगे? अब जाबे, अब जाबे, अब जाबे मिर्चा मांगे? अरे अम्मा, घरा जौन कहे खोए कहलू, अभी रास्ता में तू कहा थी, मने शर्म नहीं लागत है तोहरे? 10 मिनट तो रुक नहीं पाए, का करे का रहा मांगे, नाम ऊंची आवत हूँ हम। अब्बे 8 बजे खाना चाही, ठीक है, और मारत हूँ ऊपर से। और मांगे आई प्याज के बाद? जाए तब तो वापस का है, वो खाना वाना ना बनाई। चलो घरे, मांगे हो ना आज के बाद। का हो गयो? गोड़ पिरात है। गोड़ पिरात है? हाँ। तो दवाई नहीं खाई रहा? दवाइया खाए रहे, लेकिन आराम ना है, बहुत तेज पिरात है हद से ज्यादा। तो दवाई दी? डबोर दियो, आराम हो जाए। कौन गोड़वा? यह हुए पिरात है। अच्छा, अम्मा तो नहीं घर? अम्मा ना ही, पता नहीं कहाँ गई हैं। हाँ, नहीं कहूँ दबावत रही, पहुँच जाए, कहाँ मेहरारू गोड़ दबावत है? नाही, नाही। कहाँ यही पिरात है? निचवा पिरात है। हाँ, ठीक। देखा करो, कहूँ ना अम्मा पहुँच जाए, ठीक है? नाही अम्मा कहूँ। का करत है भैया? कुछो नाही अम्मा। गोड़ दबावत रहे? नाही, उ तनी बा पिरात रहा तो हमका लागत है कहूँ चोटा ओटा गई बा, देखत रहे। ज्यादा काम धंधा करत ही, थकी होई ना, दबाई दे। हे अम्मा, गोड़वा बहुत तेज पिरात रहा, दवाइया ववाइया खा ना, आराम ना आए हुए तो इस तरह तनी हाँ, से लेट से दबाई दे, ना तोहरे दोनों जने एक दूसरे काम में ना होबो, तो के गाँव वाले काम में आई हैं, तब वही तो कहेन। दबाई दी अम्मा? दबाई दे, दबाई दे भैया, बोले दबाई नहीं, नहीं। लेट जाओ, दबाई दी। अरे, रहाई दे, होई गवा। बस, आराम होई गया? आराम होई गया। चलो, ठीक। ए, हियाँ का बैठी हो? बे, आज ना कहा, मूड़ बहुत तेज पिरात बा। मूड़ पिरात है? बहुत तेज। फूटा जात है मुड़वा। दवाई ले आई? दवाई एक टिकिया रहा, खाए रहन। आराम नहीं मिला? आराम नहीं मिला था, लेकिन। ये पत्थर लाओ, दबाई दी। रहाई दियो ना, अम्मा तोहर कहूँ देख लिहे तो जानत है। अरे नाई देखात ही अम्मा, लाओ धरो वैसे मुड़वा। कुछ आराम मिलत है? अबहीं तुरंत आराम मिल जाई। ए खजरुआ, तो ई का करत है? का भे अम्मा? नहीं, का करत है? कुछो ना है अम्मा। जौन तोहर बाप जिंदगी में ना आए कुछ तो हम तो अब करबे। का हम करीत है अम्मा? मने मूड़ दबावत है, का करत है? ई नीक काम करत है? हमार गोड़ हाथ पिरात है, कब्बो नहीं दबायो है। और इनके महारानी के बैठा मूड़ दबावत है। अरे, तब ई बताओ अम्मा। बताओ। दुख तकलीफ होई तब के दूसर देखे आई जब हम ही ना। दवाई लाइके दे दियो, खाई ले, मूड़ पिरात है। दवाई खाई नहीं, कहती आराम ना है तो वह कहा थोड़े दबाई दी। दवाई खाई नहीं, जाओ कह दो लेट जाए, मूड़ उड़ दबाई जरूरत ना है, जौन बाप दादा ना है, जौन तू करबो अब। इज्जत चली जाई ना अम्मा। तब का? अच्छा ठीक है, ठीक, तू जाओ, अब हम कह दी थे कि जाए लेट जाए। हाँ, कह दो जाए लेट आए, जाए थे, हम देखी ना आज के बाद। ठीक है अम्मा, ठीक है। देखे चार बात सुनाई दी। अरे तब का करी, तुमका खरती चार बात ना है, हम छह बात सुन सकित है। कुछ आराम मिला बाबू? हाँ, थोड़ा बहुत मिला, सुनाई दी तो मिल गया आराम। इतना काम करो लेकिन कौनो इज्जत ना है तोहरे घर में, ठीक है? सुनाई दीन तब आराम नाई मिल गए और पिराए लाग होई। एका कहो तो मानित है, तू बतिया उल्टा काहे कहूँ कहूँ घुमावे लागत हो। एक काम करो। का लागत है तब का करी? एक काम करो। का? जाओ लेट जाओ, जाओ। माजे सही तक परा है वही। तू जाओ लेट जाओ और बड़की भाभी से ना हम कह दी थे कि आज माज ली। तो मजबे करी है वो। अरे तू जाबो, जाओ कही थे, देखी थे काव कहा थी। आहे बे काहे, काहे नहीं कह सकत ही? अब कही थे काहे नहीं मजी है। ए भाभी, हियाँ आओ। अरे हियाँ आओ, बताई थे। का हुआ भैया? कही थे कि हमरे मेहरारू के आज तबीयत खराब है, तो जाओ माज सहित लियो। ई बताओ भैया, तोहरे मेहरारू के हम ठेका लिया हन का? हमरे मेहरारू ठेका ना लिया हो तो? ना, हम ठेका ना लिया। जब तीसों दिन उ कह के खवावत ही, तो आज तबीयत खराब होई गई, तो तू ना कह सकत हो? हम खेते काम करे थे, ठीक है, घर का काहे करी, और हमार खुदे गोड़ हाथ पिरात है, ठीक है, हम खुदे दवाई खाए हन। खुदे दवाई खाए ही, बहाना करे कही दियो बस, एक दिन बनाई देबो तो का हुई जाई? ये मन बहाना करे वाली कौन बात है? उनसे जाए कह दियो, छोटका से जाए बनाए खाई लिए, ठीक है? बीमार ही, दवाई खाए वाली ही। कौनो बात ना है, दवाई खाए ही तो पे आराम हो जाई, ठीक है? मतलब आराम हो जाए, वो बनाई तब पे खाबो, चाहे लेट में खाओ। हाँ, लेट में खा, चाहे रात के 10 बज जाए, ठीक है, जब पे बनी तब खाब निकाल लेब हम। तू तो जिद किहा ही, वो बनाई है तब पे खाबो, अपना ना कह सकत ही। हमार पिरात है गोड़ हाथ, ठीक है, नहीं तो हम करे वाली कोनो बात नहीं रहे, हम कह लेते हैं। और हम करब वरब नहीं जाए, कह दो कि कह लिए। जाओ, चार ठो रजाई ले लियो, सो। हम बनाई लेते हैं। करबे। हाँ, बनैबो। मेहरारू ना कहो बनावे का, तू बनैबो तब सभे खाई। तब जब तबीयत खराब है तब का हो जाए, वो का कहे? तब जब अतना जनते रहो कि हम बनाई देबे, तब का करे हमसे आयो रहा कहे? जाओ बनाई लियो। जाओ, धन है परमात्मा, धन है, हम नाई जान रहे हैं। हाँ, अब जान गए, चल दिया थे वहाँ बतावे। बुखार चढ़ा है, एक तो मूड़ पिरात है, जाड़ा जुड़ी आवत है। अरे बाप, एको लड़किया नाई देखात है, कुल के जनी कहाँ। हे हिया, कहाँ जात हो? जाए थे घर मा। हमार तबीयत नाई सही है, बुखार चढ़ा है, जाड़ा जुड़ी है, गोड़ दबाए के मूड़ पिरात है। गोड़ वोड़ अम्मा हम ना दबाए पाई। ना दबाई पाइबो? तब? तब अपने मेहररुआ कौन दबावत रहा रे दहिजरी पूत? अरे अपने कहू रहा तो हम दबाए दिया ना, ठीक है, हम दबावे थोड़ी जानी थे गोड़। तो हम कहे थे हमरो दर्द करथे, दबाई दियो। हमरे भूख लागे अम्मा। ना दबेबो गोड़ हाथ। जाइत हम खाना खाए। खाली खाओ टहरो। ओहो, दबवाई लियो और घर में मनई ना आया है। कहाँ गए छोटकी से दबवाई लियो? हाँ? वो बड़की का करती, बड़की दबाई दी तो कोनो बेजा है? अम्मा जानत ही हमार मेहरारू दिन भर काम करा करत है, तब्बो ना आए तोहरे वो आवत है। जाओ खाओ ना दबाओ, हम जाई थे वल्ले रे दादा। हाय रे दादा, मुड़वा बहुत दर्द करत है, कुल झाड़ा जोड़ी आवत है। हे भगवान। हे अम्मा, का भय? मुड़वा पिरात है बहिनी, गोड़वा बहुत दर्द करत है, कौनो नाहीं सुनत है, का कही। तब दवाइया नाहीं खायो है? दवाइया खाएन रह, नाहीं आराम आवत है दुलहिन। तब दबाई दे? हाँ, दबाई दे, गोड़वा बहुत दर्द करत है। बड़की दीदी से नाहीं कहे रही हो? कौनो एको देखाते नहीं कि ये जनी कहाँ हेराई जात ही। का बहरवा है? दहिजर पूत बहुत कमीना है, ओका कहेन त कहते जाइते खाना खाए। ये का कहियो? हाँ, लड़कवा गई हैं बड़के। जेका मुहात ही तोहार एको काम नाहीं सुनतीन, ठीक है? हाँ दुलहिन, तू बहुत नेक हो, बहुत काम धंधा करती, दिन भर बैठा तो नाहीं हो, बहुत मुड़वा दबाई दी अम्मा? नाहीं, आराम आई, जे गोड़वा ज्यादा दर्द करत रहा। तो कुछ आराम भवा? हाँ, है आराम। ठीक है, तब जाई बर्तन उर्तन माज ली। ठीक है दुलहिन, जा माज ले। और दवाई ववाई खाई लियो, हाँ? ठीक है। नहीं तो उनसे कह दी जाए दवाइया ले आवे। हाँ, कह दो लाओ। ठीक है, अच्छा, जाई था। ठीक है, जाओ दुलहिन। एका हम बेकार समझत रहे, ई बहुत नीक ही। उन्हें कुल हरामी, बड़की पतोहिया, बड़का लड़कवा। अब आवे तो इन्हें लगा दहिजरी पूतन के डंडा क मार मारब। किनारे नाहीं लागत है, तबीयत नाहीं सही रहत है तो। कपड़ा लत्ता प्रेस कइके रख दियन, पता नहीं कहाँ ये काव करत हम। पर रुक जाओ, बताई। हे, हियाँ आओ तो। का? कहाँ घूमत हव? अरे घूमित ना आए है, बार बार झारे लागे ना। देखो ठीक लागित है? ठीक तो लागत हव। कपड़वा चेंज कैली नहीं? कहाँ जात? कहाँ जाइत है? सोचे रहे ना ससुरार चला जाई। तू बहुत ससुरार जात हो बच्चा, कौनो बात है? कवन बात है? अरे सरहज बलाई ना खा रही कि आओ जीजा घूम जाओ, तो उहे जाई घूम आई। खूब घूमत हो तुम। तुहू चलो साथे ना हुआ। तोरे घर से फुर्सतिया मिली तब तो जा, क्यों अरे तो ठीक है, हम जाए दो, हाल चाल ले आवे दियो। ना, अकेले नहीं जाए खाए, हम चलत तब चलो। चल ठीक है, ना जाबे। एक ठो बात बताई तू का? हाँ बताओ। तोहार महतारी हुई कहरत रही, गोड़ हाथ दबाए कायन है। का होई गयो उन्हें? बुखार चढ़ा रहा, गोड़ पिरात रहा, मूड़ पिरात रहा, मना करा गटैया दबाए दी, लेकिन सोचन लाओ दबाए दी, ठिकाए उकाए जा, तोने फिर उ लड़ाए हमसे। ए दादा, रात गई, बात गई, छोट छोट बात का दिल पर रखे रहती। महतारी बाप होए, पुण्य प्रताप लेक चाही, उनके गोड़ दबाई ना, हाँ। तो ओके फल अपने सबका मिले, दोनों परानी गई है, तू काहे परेशान होती? वह कुल सोच के दबाए दिहन, नहीं दबाई इतना, वह देख लियो बड़का एको दाई उन्हें ताके नहीं जाती हैं, ठीक है? बड़का कायदा कानून ना ठीक लागत है, बड़का सुख मा रहबो ना करी है। अब मरे बाटे से के बचा है? ऐसे कुछ दिन देखा, ना समझ में आई तो बांट के अलग हो जावा जाई। और तू कुछ बोलते ना हो, गूंग बना हो, बहिरा बना हो, सुनाते नहीं तो बहिर कुछ ना ही बना है, हम समय का इंतजार करी थे बस। जैसे समय आई, जैसे कह दे कि बांट के अलग कह दो। यही घर में दुई चूल्हा बरे लागी, एक आपन और एक उनके। और तोहार अम्मा के घर में रही है, हम तो ना रखब। काहे ना रखबो? अम्मा का यहाँ हम रखब। तू रखो, बना खवाओ, हम ना खवाए, ठीक है? अच्छा, ये बताओ, बूढ़ पुरनिया ही कौनो काम लागी तो गुण ढंग बतइहे अपने सबका, तो अपने काम में आई। बहुत गुण ढंग सिखावत ही, जिंदगी भर हमें बोझ ढारत ही, ठीक है? अच्छा, ये बताओ, हई तो बोलत ही, और ना होती तब के बोले जात? तो हई तो अब खाई ली है जिंदा है, उनके नहीं समझ में है कि दिना भर काम करत ही बेचारी तो ना बोली। तू का जिंदे खात ही? तब का करत ही? यस ना कहा बाबू, काहे हमरे महतरिया के यहाँ तू अनाप शनाप बोलत हो? तू आज नहीं, एक दिन पछताबो, ठीक है, जब तोहरे आगे गड्ढा खोदी जाई तब। का पछतावे? हाँ। का पछतावे? अबहीं तू अपने अम्मा वाली करत हौ। और जब तोहरे अगवा ऐसा गड्ढा खोदी है ना, तब तू का पता चली। ओहो। ओहो नहीं, बहुत बारीकी से हम समझित है, ठीक है? वन्ने रुपया पैसा रहे तो दे दिया उठाए के, कौनो चीज दे दिया उठाए के, काम धंधा नाई कहा थी, हम ही कुल करी थे बस। और एको रुपया आज तक दी, ना धोती, ना कपड़ा, ना कौनो चीज, ना गहना, कुछ नहीं। ऐसे तो लागत धोती कपड़ा नाहीं पावत ही, वही नाहीं देती तो हम तो लाइ दीत है। आखिर कमाई के का करती है, कमाई के का करती है? अब तू लाए लाए कमाए कमाए उन्हें दियो, अब वो लुटावे बस। उन्हें दीत है, लेकिन 1000-2000 तुहूँ तो खर्चा पानी दीत है। हाँ। कि कुल उन्हें दे दीत है, का बताओ? कुल एको रुपया ना दियो वो। जौन दियो थो लाए 5000, 10,000 ना, कुछ ना दियो। ना कहा। तब पर समझ में आ जाई। ना कहा यही मेरे के, ना ही कहा चाहिए यही मेरे के, महतारी बाप के यहाँ दिया जात है पैसा कौड़ी। महतारी बाप तो सोचा था, महतारी बाप ना सोचा थी कि हमार लड़का हुए। चलो ठीक है, समय आई तब उन्हों सोची है। हाँ। का ऐसा दे हम यहाँ तकतिया रही, तकतिया घटाई देव ना, तब जे काम में आई उन्हीं के यहाँ। घटत बाबा, आज खटिया पर से उठ ना पावत ही। सही? हाँ। अरे बाप देख। अरे बम नाई, तू का जाए वाए नाई है, समझो कि नाई, हम दबाए का आए। तो आराम है? आराम बाटे। चलो ठीक है तब। हाँ। ओ, चलो कपड़वा दे दियो हमें। चलो। आओ। अब कहाँ जात हो तो का बताओ ना, ससुररिये जाबो? चला जाई, घूम आई, कहाँ रहे। और जल्दी चला, मन नाई लागत तोहरे बिना। आओ, आओ, चलो। ठीक है? आओ, निकाल दो कपड़वा। बहुत जाड़ लागत है। अम्मा, का होई गए? तबीयत नाहीं सही है, बहुत जाड़ लागत है, दादा, बाप मर गया। तू जब होता तो तू यहाँ कह देती, कब्बो मूड़ पिरात है, कब्बो गोड़ पिरात है, कब्बो बुखार चढ़ जात है। हाँ। नौटंकी ठान के बसवा ले जात ही हो। का अम्मा होई इतना तेज कहरत है? जाड़ लागे, मेरी तबीयत नाहीं सही है दुल्हन। तबीयत नाहीं सही है? बुखार चढ़ा बाटे, का पिरात है? अरे दबाई दो दीदी, गोड़ पिरात है अम्मा का। लागत है बेहोश हो गई। का भेरी? अम्मा के बुखार चढ़ा है। बहुत तेज जरत है मतवा। ले चलो डॉक्टर के यहाँ। अरे सेवा सत्कार करो, कुछ गोड़ हाथ दबोटो। भाभी। का भैया? बैठी ताकत हू, टपर टपर दबाओ गोड़वा। छोटकी डबोटा तो ही। तो छोटकिन के यहाँ कुल चाही, तुमका नाहीं चाही कुछ? हमें काहे ना चाही भैया, तब डबोटा ही तब का डबोटा? चाही। दबाओ, दबाओ। दबाई तो है। हे अम्मा बोलत नाहीं, अम्मा, हे अम्मा। का हो गयो? तबीयत खराब है भैया, ले चलो हॉस्पिटल कहीं अम्मा के यहाँ, तो बहुत तेज बुखार चढ़ा है। हॉस्पिटल लेके जाबो? तब कहाँ लेके जाबो? मने तर दवाई कहाँ हुई? तोहार दिमाग खराब है, इतना तेज उनका तबीयत खराब है, हॉस्पिटल न लेके जाओ। हाँ। ठीक है, भले वकील बुला लो, अंगूठा दस्तखत करवा ली। अंगूठा दस्तखत करवा ली? तो? हे भगवान, केहू परान निकलत है न तो। तू का जगह जमीन के यहाँ परा है? मेहरारू को अपने कह दे, पहले चुप रहा। पहले तू चुप रहो। अरे तू कहाँ से सोच लियो भैया, महतारी मरत ही और जर जमीन के बारे में यहाँ सोचत हो। कम से कम हॉस्पिटल ले चलो, दर दवाई करावा जाए। यार महतारी मरत ही हुआ है तो हम सोची थे कहूँ मर गई तो हाथ से पूरा धन दौलत चला जाए। ठीक है, एक काम करो, रुक जाओ, हम वकील के लगे लगाई थे फोन और ओकरे बाद इधर आ, उनके लोग ना लेके चलो, अपने लोग लेके चलो। अरे कहूँ ना लेके जाके, ठीक है, कह दो दिमाग ना खराब करे। अरे दिमाग का, महतारी हमार मरत ही, तू का जगह जमीन के परा है, हटो यार। अरे हम यार फोन लगाई थे वकील के लगे, आओ पहले अंगूठा दस्तखत हो जाए, ओकरे बाद में। कहाँ फोन लागत है तहार सबके, रुका रहा तोरे। कहाँ फोन लागत है? तो अम्मा ठीक रही हो? हम ठीक रहे, मैं देखत रहे कि क्या कतना मुहात है, मैं कतना नहीं। का हो गया अम्मा? केकरे लगे फोन लगा से जगह जमीन के बारे बात कर? अरे हम कहन मारा अटकी हो, वकील वकील बुला ली। एक फूटी कौड़ी ना मिली, ठीक है? ई का? खेते में घारी बनाए लो रहा, हमसे वास्ता ना रखे, दोनों प्राणी निकल जाओ घर से। ये देखो, ये तो रंगे बदल गया बुढ़िया के। तहार सबके काम है नहीं। बड़ा भाई हो, हाथ ना उठाए कहीं लेकिन अपना कमान, बनान, खवान आज का ही दिना खातिर। अरे तो हम मेहरुआ हमार कहा रहे, लेकिन हम विश्वास ना। मेहरारू को ले जाओ, तोहू ले जाओ, चलो निकलो यहाँ से, निकल, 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 ले जा मेहरारू को अपने ले जा, और तोहू जा। मार डरी है तू। पुरिया बनाई लो, रहो, ठीक है, तहर काम नहीं है। मार डरी है, नखरा ये दोनों मिला, दोनों पर नहीं रहे, दो कुल में बहुत मुहात है, छोटका लड़का बहुत मुहात है, तोहरे बहुत मुहात है। लागे ना, जा भागो, भागो। जब एक फूटी कौड़ी ना मिले, ठीक है? ऐसे सुनो, जब एक दिन हमरे घरे आए गए ना, पानी मांगे। तू जाओ, अपन बनाओ, खाओ, हमरे घरे काम है ना, दोनों जने निकल जाओ तो धीरे से। चुप रहा। अगर एक गिलास पानी मांग लेन तो हम जहरवा मिला के पियाए न बुढ़ियो। जाओ, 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 काम है। ठीक है? हाँ। कितना इनके लोग भरे हैं। हाँ। एक फूटी कौड़ी पैबो ना हमरे घर से, जाओ। कौड़ी? हाँ। ये न दे हैं। जाओ, घारी बनाए लो, रहा वहीं। हाँ, तो भाई खेत में रह जाबे, ठीक है, लेकिन जैसे मारे अटकियो, उन्हें सबका मार के हमरे और जाओ, जाओ, ना आयो, हमरे किनारे ना आयो, जाओ, तू जाओ। चलो, बढ़िया ना मारे, चलो। बस ना मरी तो तू काम जहर दे के मार। अच्छा, जाओ। हाँ, चलो, हमरे खेते में रहो, चलो। जाओ, खेते में रहो। हाँ, रहे दो, मरे दो हमें, जाओ अपन काम करो। हे अम्मा। हाँ भैया। आज हमरे सब कामे आए ना? हाँ, कुल बहुत हरामी है दहिजरी पूत नहीं के।